हैं। अरे भैया, हमका लेन देन के कौनो उहे ना है ना कि हमका ई चाही, ऊ चाही। जवन तुलसी पत्र दे दिए, हमका सब मंजूर है। भाई, हम बहुत गरीब है, कुछ दे न पउबे। भैया हो, हमका कुछ न चाही, चार मनई की सेवा कइ दे, बस उहे हमरे बरे बहुत है। माई। का? अब ये लखत है कि अब प्रतापो के शादी कइ देई। हाँ, अहै तोहरन जेब में भैया करे के परबई करे। वो तो है के है। हाँ। जय राम। का हो? ठीक है। जौन तोहका कहे रहे का हो? बस वही बरे उगे भए ना। हाँ। हाँ। अच्छा, कतो देखे एक लड़की है। हाँ। हाँ, ठीक ठाक बाटे मान ले। अच्छा। हाँ, हमके जैसे विचार हो बताए दी। नहीं, ठीक है कमाई। ठीक है, करे के हवे बा भैया। भैया, हमका घर गृहस्थ लड़की चाहे, हमका देन लेन के कौनो बिल्कुल एक पैसा कुना नहीं दे, चाहे अपने दुआरे जौन चार मनई जइहें पानी पियाए दे और भोजन कराए दे, बस। कमाई। और का? सब चीज करिहे। केहू के दिन धन होए हमरे? नहीं, हमका धने को ना केहू के दिन धन न होए, हमका लड़की लड़की चाही, लड़की सही रहे, अपन देखभाल करे, संभारे। ना, ठीक। हाँ। तो ठीक है भैया, उनका फिर बताइ दे, हमें जाई जौने दिन देख ली। हाँ, तो जल्दी में जौन तो करवा दिया। देखता अगले तो हिसाब से हम सोचत ही ऐसा हम कह जाए। अरे लड़की फोटो जो है, कह दिखाई दी। दिखाई देती। हाँ कमाई, ठीक ठाक हो, भले तो बा। हाँ, ठीक है। लंबी चौड़ी है। ये तनिक सांवर के है हल्का, लेकिन ठीक है। अरे, अब ऐसा ना हो तो हाँ, दोनों जने मान ले, हाँ। सांवर से का होत है? कहें कि इनारन बहुत नीक रहा तो फोड़ जात जहर बा। हाँ, इहो बात सही कहा दिया है। बहुत एकदम बहुत नीक हेर के बहुत नीक हेरा तो अपने सेखिन में रही। वैसे एक चीज तो ई बा कि अपना से सुंदर मेहरारू से बियाह न करे के चाही। सही बात। हाँ, वो नीचे लतियाए रहत। हाँ, नहीं भैया, तू उनका, मतलब लड़की वाले का कह दा, हमें देख ले। चलो, ठीक है। हाँ। बताई तुम। हाँ, ठीक है। पता करके। हाँ, ठीक है, ठीक है। चलो फिर। हाँ, ठीक है। जय राम। जय राम। काहे नहीं, इनका ना चीन्हत होबू। ना। वो कह दिए काहे नहीं। अच्छा। ई का कहती वो गौना में, अरे, जौन उनके रिश्तेदारिया है ना, उनके रघु के, ये रघु के बुआ के बेटवा है। अच्छा, चल तब फिर तो मनई यहाँ। नहीं, आवत जात है, लड़किया नीक है, बातचीत करे में बहुत बढ़िया, जहाँ मिलते जरनी करते। चल ठीक है भाई, हम जाई कुछ काम धाम देख लेई। देख ले। कसो, जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम, जय राम। बैठो, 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 बैठो। और का हाल है? ठीक है, और बताओ, का हाल चाल है? बस सब बढ़िया बात है। बढ़िया है? कैसे चले भैया? बस वैसे ना है, हम कहे कि लड़कियों देखे ही ना, रखे। देखा? हाँ। कहाँ? ये कहतिया है, विशेषरगंज कहतिया में। अच्छा, ठीक ठाक है लड़कवा? ठीक ठाक है। खेती बाड़ी ले बाप खेती माई बाड़ी सब है, पढ़े लिखे है। चला ठीक है भैया, इन्हीं के बियाहवा कइ दी तो हमहू अपन ना, उन्हन बीचो चर्चा करे रहे ना। हाँ, हाँ। तो हम कहे निगाहें पड़ गया, हम उनका रहे है। भैया जान ला, इनके कह पाओ तो अपने नंबर लगाओ। वो तो है ही, अब जब इनके न करबे कहाँ से? बेटी। हाँ भैया। हियाँ आवा। कहा थे तई पानी पिए के लेते आओ तो पानी पी लेते। पानी उनी जी मंगावे, अब तो घरन से डायरेक्ट। अरे पी ले। नहीं, पानी उनी नहीं। जा बेटी। जानता भैया, जब से माई बाप के साया जान ला हमरे के ऊपर से उठ गया है, जान ला भा बहुते दिक्कत है। कुछ ना, कतो भैया कराए दे भाई, का अच्छी भैया देख ताक के बढ़िया से भाई। देखे तो एक आध तो ही। तो भैया कब चलता है देखे? जौन दिन तोरे पास टाइम होए, वो दिन बतावा। टाइम का भैया, हमरे पास टाइम हमेशा है भैया, जानता है, जान ला हमरे ऊपर बोझ है भैया, जब तक न कइ दी बियाह, जान ला, जानता है, एक एक दिन जान ला, सोचा सोचा रात भी नींद ना लागत भैया हमरे कि का करी, कैसे करी, कैसे नहीं। देखत हो तो आजे चला दिखाई दी। आहे क्यों ठीक ठाक लड़किया? आहे ठीक ठाक यार, कह रहा बताए, पढ़े लिखे है, खेत बारी है। कसो? हाँ भैया। कहाँ करे? अरे वह कोयरो वाला भी मशीन में। का भकाव कहन? माल तो उनका रघुवीर कल कहा था, आज का तो दिन है। अच्छा चलो ठीक है, हम तई खेते से लौट आई। ठीक है। बाप ना है ना, महतारी है, बड़ा भाई है, सब करे। कौनो दिक्कत ना भैया, और तो वहाँ परिवार में सब तो हैं। सब अच्छा खासा परिवार है। हाँ, कौनो चीज दुख तकलीफ ना होए इनका। करा दे भा, जान ला बहुत परेशान चलत ही। तो आजे चला, चला ना होए। तो आजे चला, चला जाए, का करे का है? अहा, तोरे पास गाड़ी उड़ी है? अहा, गाड़ी। तो भाई अपने गाड़ी लिया चला, जौन होए हम पेट्रोल उट्रोल भाई भरा देबे, लिया चला तू हमका। अरे पेट्रोल वाली बात ना, बियाह होए से मतलब है, कन्ने के अटे काम में। भा जान ला, तुहिन ते गाँव आ जौन दोस्त आ, हमार दुख तकलीफ बाँटत आ भाई। आवा फिर चला, आओ चली जाए। चला। हाँ, कतौ गिराया जिन भाई। कहाँ गिरबे, आराम से। नहीं यार, बताए नहीं ना। ए, फोनो भी बता दे, जगह है, कहाँ है? बता दी? हाँ, फोनो करा, एकदम बता दे। ना, हमके डायरेक्ट चला चली घरे। नहीं, नहीं, बता दे एकदम यार, बताओ, जरूरी है ना कि केहू किहाँ पहुँचत है। जयराम चाचा, संजय बोलता ही। सब ठीक है, सब ठीक है। हाँ, हाँ, हाँ। कहा तो आवत रहे हैं, लियाए के हैं। रहबे घरे ना? हाँ, ठीक है, ठीक है, फिर आवत ही। ठीक, ठीक। हाँ, हाँ। मान चला, आधा एक घंटा लाग जाए बस। ठीक है, ठीक है, रखो। चलो, बता दे। बता दे, है ना? हाँ, हाँ। चला। आता है इतने? कहा था ही? का बा? कि वो फोन आ रहा, उनका प्रताप के देखुआ रहा बन जा, हाँ? तो अबहीं तनी पानी उनी पिए के इंतजाम कर लिहू। तो ठीक है। अब सोचत ही कि होइ जाए, एनहु के निपटा देई, हमार एक ठी जान ले, जो उनते जिम्मेदारी खतम होइ जाए। हाँ, तो निपटा दे, का हम रोकत ही? उहे कहत है कि छोट भाई हैं तो भाई होइ जाए, फुर्सत मिल जाए, एक ठी जान ला, बाप के जौन जिम्मेदारी आ, ओसे हम तू मुक्त होइ जाए हुए। चलो, ठीक है। हैं? तब देख लू, तैयार कर लू, अबहीं कहे आप हमको कह रहे हैं, कहना बताइए। चलो, ठीक है। ठीक है। माई। भाई। अबहीं फोन आ रहा। हाँ। और तो जौन अटे फोन केहन, कहन कि आजे आवत है, वहीं देखे लड़कवा। आवे द्या, कौनो बात नहीं ने। हाँ। हाँ, दुल्हन कह दे पानी वानी के इंतजाम करें। उनका तो बताए दे यही। उनका बताए दे यार, पानी वानी के इंतजाम कह रहे हैं, आवत हाँ, आवे दे। हाँ। काहे तू पछरब्या? नाही, हमका का, हम तो सोचत है कि जितना जल्दी हो जाए, बातचीत हो जाए, ये सोचत ही मार्चो ओर्चो तक जौन अटे, कहे कोई फुर्सत लाई ले। और का? न ढेर गर्मी रहे, न ढेर ठंडी रहे। नहीं। हैं? ठीक है। ए प्रताप। कह डर। हियाँ आवा। हाँ भैया। कतो जाता है का? नहीं तो। कतो जाया जिन। हाँ, ठीक। आवत हाँ देखे तोका। अरे, अरे, कौनो जरूरी? अरे, जरूरी बा भैया, समझा? तोहका नाने जरूरी, हमका तो जरूरी बा। हियाँ देखत हा, मनई इहे कहिए कि उनके भैया इतना वो हो गया, उम्र हो जाती है, मजे में समय से सब कुछ होत है। चल। समझा? जा, ठीक है। हाँ। हाँ का? हम कहे बता दी, नहीं तो डोले डाले तो। डोले डाले ना है बेटवा, देखा, कल को मेहरारू को मूड़ी का जनी केस घूम जाए, तू भाई भाई है। अब आजकल मेहरारू के जमाना बा, जवन कहीं उहे करबे ना तो नहु से तीत होबे। माई। अबे बनी बाजार बा। माई, उ कभो भी तू देख लेउ, हमार भाई भाई में कभो बिगाड़ न हो, एका जान लू, वो हमसे ढेर छोट हैं। हैं? तो एक जाना था। तो लड़किया की ना यहाँ एक प्रकार से। तो देखा, सबका बुद्धि एक रकम नहीं रहता, केहू के ज्यादा रहत है तो केहू के कम रहत है। बेटवा, एका मान के चला। हम तोहार बात मानत ही। हाँ। लेकिन हमरो जौन फर्ज है, ओका हम अपनी तरफ से तू अपन फर्ज निभाए दे। पूरा करम। चला ठीक है, हम जाई देख ली, अउते होइहैं सबे, तबहिने फोन के रहे। देख लिया। ठीक है। आवा, पहुँचू गए। गया ही। यह घर? हाँ, माई बैठी हैं। हाँ। राम राम माता जी। बैठा भैया, राम राम। बैठा, बैठा। भैया नाहीं का? हाँ, हाँ, बुलाओ तो। ए भैया या। यार, ठंडिया पड़त ही है। और भाई। का भाई? बैठा, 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 हम लावत हैं, कुर्सी लावत हैं। तो नहीं है? ए, ना बहन यार, इनके भाई रहते हैं। अच्छा, अच्छा। उनका छोट भाई है भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। ये बड़वा लड़का है, जौन होता है, छोट लड़का। अच्छा, अच्छा, माता जी। ठीक है। और भैया, ठीक है? ठीक है, सब बढ़िया है सब। नहीं, ये है लड़की भाई वो। अच्छा, अच्छा। कै भाई आप भैया? अकेले ही। बहिन? एक ही। दुइ जने ही मात्र। अच्छा, अच्छा। हाँ। माई बाबू? माई बाबू गुजर गए सब। चल भैया, एक दिन सबको जाए के है पृथ्वी से। पानी की के टाल सकत है। ठीक है, बैठा, हम पानी पिए के इंतजाम कर दी, जल्दी करो। हाँ, हाँ, जल्दी, जल्दी लिया और दिखाओ दे लड़को हमका। माई, भाई। लड़को कुछ करत है? अबे पढ़ा कहाँ भैया? कैसरे मा? अरे, अबे बीए करत हैं। अच्छा, बीए करता है। अच्छा। अब लेकिन हमार विचार है कि और आगे तक पढ़ाई ले जा, जहिया कौनो काम आवे होय। अच्छी बात बिना पढ़े लिखे कौन काम आवे होत है? कहो, बीए पढ़त है लड़को यार, माँ बहन 8वाँ पास गया है। बताए सब। बताया था? हाँ। हाँ, ना, बाद में भैया हो। नहीं, सब बताए ही। नहीं बेटा, कौनो हमका नौकरी नहीं करावे के, एक जने बहुत, हाँ, भगवान उन्हें के लाग जाए। खाना पीना चौका बर्तन ये माई कइ देती। हाँ, तो इतना तो हमको चाहबे के। हाँ। पिए भैया, पानी ले, पिए। पानी पी ले भैया। पिए। अरे आप सब पिए, हम तो भोजन वोजन कर ले रहे हैं। वह बताएन भैया आ रहे हैं तो कहेन कि एक जगह से मतलब बा कहे यहाँ। जान लो भैया, बहुत दिन से परेशान, इनसे पूरी बात हमारे जानत है। देखा, जहाँ के जेकर भाभी रहत, वहीं उ जात है, समझा? जहाँ से लिखा बनावा रहत, भगवान हियाँ के अगर हियाँ के बियाही होइहैं, त हियाँ अइहैं। भैया, हाँ? कहा थे लड़की को बुला देते हैं, कि देख लीन जात। ई बताओ, कोनो मांग जात तो ना है ना? चुप मारा, पहले तू लड़किया देखा, ओकरे बाद हम बुला के लावत है। ठीक है, बोलो। ये है परिवार, हमका ठीक लागत है। ठीक है, बताए तो। भाग भी आया यहाँ है, नीके नीके घर में आए। ठीक है, कहाँ? लड़के ही है। बैठ जाइए। अरे ठीक बा, हम बैठ गया। बैठा, ले ले। ले ले, कुर्सी ले ले। बैठ। देख ले। लड़के ये। तो भैया, पूछ ले पढ़ाई भैया। लिखाई चल दिया है? हाँ, बीए। बीए। भैया, लड़का तुमका पसंद है? तो लड़के ठीक है, तब तो बताए। ठीक है भैया, सब पसंद ही पसंद आ है। तो हमहू को सब चीज पसंद है, फोटो में तो लड़की के दिखाए न हमका। अच्छा, अच्छा। माई को हमरे पसंद दिया है, हैं? ठीक है। अब जैसे हो भाई, अब लड़की देख लीन जाए, हैं? देवर हमार गुटखा उटखा कुछ ना खात पियत। वो तो देखत ही हम। भैया, नशा पत्ती कुछ ना है ना। नहीं तो हाँ, नशा पत्ती कुछ ना है ना। हमार बहन बहुत संस्कारी का है, खाना वाना भैया बनाई लेते एकदम। चला ठीक है भैया, चाहे जौन मनोगे, हम कहा तही, जौन ना आवत होए, हियाँ यह बाटी, ये सब सिखाइए, सब होइ जाए भैया हो। हमहू के मनई भूख जाए भैया। कहा थे तो रिश्ता हम पक्का समझत ही का। अब देखा, एक चीज अबे बा हमें कि लड़का लड़की देख ताक लेंगे, साथे लिया आउब हम। हाँ। लड़की देख लेंगे, ओकरे बाद जौन अटे सब पक्का है फिर। अबे देखे हैं, मान लिया, हम सब देखे ना है। इन्हों सबे देख लेंगे भाई एक दाएं। हाँ। अब बहुत ज्यादा कुछ टिटिम्मा ना करे क्या है। हाँ। बस चुप मार के आओ, 1 घंटा में हमहू सबे वापस हो, जौन कुछ भी होए, हमहू सबे कपड़ा लत्ता जॉइंट सब लेके आउब। एक काम करा। अरे, हम तो बिना देखब चले, लेकिन कम से कम मान ले एक काम करा। हाँ। काल्हे चला आवा, देख ताक ल्या। ज्यादा ठीक रहे, हम तो कहत ही। हाँ, वो सही कहा। हाँ, अपन जल्दी झट मंगनी पट ब्याह। तब का? आओ भैया हो, ई फागुन ओगुन तक, मार्च ओर्च तक, मतलब, ये हम सोचत है बियाह करे के। नहीं, नहीं, बहुत बढ़िया सोचे यार। हाँ? गरम पानी आइए। हाँ। ठीक है, ठीक है माई। हाँ, ठीक है भाई। आवा फिर एक दिन देख जा। अब भियान का कहता है, भियाने जौन ते ठीक रहे, बढ़िया रहे। भियान हुआ दुपहरे उपहरे जौन अटे। हाँ, हाँ। कहो भैया। ठीक है। अरे फोन कर दीजिए। या अगुआ, हाँ ना। हाँ, या जैसे बताएन तो सब, हम तो मिला दिन दोनों जने अपन बतलाए लेब। अरे नहीं भैया, दारो मदार तू ही ना सब। अरे हम तो रास्ता अकेल दिखा दे। नहीं, नहीं, तो पर रहाई परे पूरा जान शुरू ना, बाद में का फंसा देत गए, अपन बतला लेत जा ना। अरे भैया, हमका लेन देन के कौनो उहे ना है ना कि हमका ई चाही, ऊ चाही। जवन तुलसी पत्र दे दिए, हमका सब मंजूर है। भाई, हम बहुत गरीब है, कुछ दे न पउबे। भैया हो, हमका कुछ न चाही, चार मनई की सेवा कर दे, बस उहे हमरे बरे बहुत है। लड़कियां देबे। जितना बराती है, जान ला, सेवा सत्कार से भर देब उनका। भैया, उहे लड़की हमरे बरे सब कुछ हुआ, समझा? धन दौलत परा ना रहता है केहू का। सही है। सब जौन सामान सब पावत है, सब टूट जात, सर जात है, लेकिन वह लड़की आराम से आवे, सिर जाए, बनवे, हैं? जौन भाग में होए। अरे, उ तो भैया मिलबे लेके आई है भैया। बिल्कुल, बिल्कुल। तो बताए चला जाए? अब चला, अब कैसे कहें, हम तो कहे भोजन वोजन। नहीं, नहीं, भोजन वोजन, पानी पी ले ही बस बहुत है। और कल आ जा समय से। नहीं, ठीक है, कल दोपहर तक हम आ जाब। हे भैया, कल आ जा। ये लड़कियां हैं हमारे। जय राम, जय राम। लग जा का धरा, टेबल वेबल उठा ले जा, टेबल बस सही। अच्छा, चला जाए फिर। चली, चला होए। चला। चला हो, चली। माई, चला चलता ही। चल। चल, राम राम। चल, चल। चला हो जाए, अपन तैयार भैया चल के देख ताक ले। हाँ, अब का भैया, तो हमको जल्दी दे। भले रहे कमाई। ठीक है ना? तू चलबू कि? अरे ना, का हम कल चलबे। हाँ, फोटो ये देखे नहीं है। फोटो ये देखे ही, जेकर बचपन है, क्या ते देखे। एनहन दोनों राजी रहे, हम खुशी है। अरे, अब का सामने से दिखा देबे, हम का। हाँ। चल, ठीक है। कीच काच जिन के है, जौन तोहरे मन में होए, बता दे है। हाँ, ठीक। हाँ, ना घरे आए पर कह दे, "माई, ऐस ना, नहीं, ऐस बा, ओस बा।" ना ही जौन रहे, सामने देख ली। हाँ, सामने पर हैं। माई, हाँ। कहाँ पे है? का? बैठ। तो कहत है माई, हाँ? कि जैसे देखे जाए कुछ बनवा सुना बजा, लड़की देखी आवा, परसिंधी परसिंधा हो जाए, तब गहना गीठी ओढ़ना कपड़ा जाए। हाँ। अबे का जाए, ई सब गोद भराई में जात, बियाहे में जात है। अबे वैसे सादा अबे जाए। जा सादा बोदा वैसे देखी आवा, बहुत मन के तो मीठा सीठा ले जाया। हाँ। हाँ, और अबे कुछ न जाए, दुनो परसिंधी परसिंधा कइ ले, लड़किया लड़की। हाँ। न परसिंध हो तो का लेके जाबे? ये सही कहत गया। लड़की कह दे हमारे परसिंध ना, लड़के कह दे हमारे परसिंध ना, तब का करबे? बात तो सही कहती है। हाँ, तब का? अब पहले जा देखिए और दुनो परसिंध हो जा, वहीं दुनो के मेल ताल बैठ जा, का पूछ ले। हाँ। कि भैया लड़की परसिंध है, लड़के से पूछ लिए परसिंध है। हाँ। तब वही पहाँ दिन बार धरा। चल, ठीक है। हाँ। ठीक है, ठीक है। आवत जा यार, तू सबे त निकरइन में बेर कइ देत है। बैठा यार, गोड़ मुँह कर। अरे यार। चलाई का? नहीं, बहुत तू लबर लबर करत है गाड़ी घोड़ा चलावे के। अहो, कौनी के यहाँ फोनवा कैली का? फोनवा कई कौन सी पूछ ली, कौनी कहती आई ही मंदिर ये। कदम, हाँ, हाँ, लगा है। हेलो, हाँ भैया, ऐसे आए हैं, खड़िंजवा से ऐसे सोझ है, जो इनके बताए रहा हा। अच्छा, सोझे एकदम आवे के है। अच्छा, कौनो मुड़े के नाहीं ना? ई पातर गल्ली देखात है। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, आवत है। ऐसे सोझे चले के है हो। अरे यार, भैया जरा, असल में हम सबे वही जौन टोकर हम कहला फोन वाला पूछ ले। भैया, भैया। आओ, बैठो। भैया। बैठो। बैठो। बिट्टी के पानी उनी लावत। बैठो, बैठो। अरे बैठो, बैठो। अरे बैठे हैं यार, बैठो, बैठो। कौनो दिक्कत ना भवा ना? नहीं, नहीं भैया, बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। आवा हो, बैठा। जा, बिट्टी के पानी लेके आओ, जा। तू जा। अच्छा, हम जा। और सब ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक। कैसे भुला गया है? अरे, अब पूछत पूछत का बताए रहा, जौन हिसाब से, वही हिसाब से हम आवत है। ठीक है सब। कब्भे आया का तू? हाँ, कब्भे आए थे। अरे यार, हम तो काम लेट भा का? हाँ। ठीक है पानी भैया। पिया भैया। अरे हे, पी लीन जाता है। ले हो, पानी पी ले। पानी पिया, हम खटिया लेके आवत ही। ले पानी पिया। पिए, पिए, हम तो अब पीबे भाई, दो ना बैठे बैठे। हाँ, क्या ठीक है। अरे, यार, एक गंजिया बिछावा एक तरह। अरे यार। अरे, पकड़ ले भैया तू। ऐसे कह दिया। हाँ, हाँ। पानी पिए, पानी। ठीक है। बैठो। और सब माता जी है, ठीक ही हैं? हाँ, हाँ भैया, सब खूब भले हैं। चला, ठीक है, चाही। पानी पी ले भैया। ई भवा कि अब का एक बारे कहे, हाँ, आज के भाई समय देहे रहे, तो हम कहे पहुँचब जरूरी है। एक काम करा, हाँ। अब बेर जिन करा तब जो। देख ले बच्ची के। ये बुलवाओ भाई, हाँ, लड़की बुलाओ, लड़की देख ली हम सबे। चलब। देख ले, आओ भाई, अब जौन कुछ होए, अब हमरी तरफ से कौनो ना है ना, तू आपन देख्या, हैं? ना, ठीक है। हाँ। अरे, जैसे कहबे, वैसे होए बात। आओ। हाँ। चलो, ठीक है भैया, सब होए हवा जाए। मतलब यहीं रहत हन, घर ही नहीं नहू। अब दुइये जने हइये हैं, कहाँ जाबो करे? ओहो, भगवान है अब। अरे खुश रहा, खुश रहा, ठीक है। देख। बैठ जा, बैठ जा। देख ले भैया। पसंद आ बिट्टी? हाँ। देख ताक ला, बाद में जिन कहो कि जौन आटे भैया बताए नहीं। पसंद है? हाँ, ठीक है। बस ठीक है। तो भैया ठीक है ना एकदम? सब ठीक है। हाँ बिट्टी। खड़ी हो जा। जा, ठीक है सब, हमारी तरफ से सब एकदम सही है। ठीक है। चला ठीक है सब, अब शादी की तारीख तारीख दिन का मतलब आ भैया, हमहू पंडित से पूछा उछा के हम तोहका बता देब, तू अपने हियाँ पूछा जा। नहीं, नहीं, ठीक है, हमरे हियाँ है ना, पूछ ले। हाँ, तो पूछ लिया। चलो, तो और बाकी फोन पे बातचीत होती रहे। नहीं, नहीं, ठीक है। ठीक है? ठीक है। अब इजाजत दे, हम सबे चलब। हम बात ही खाना वाना खा अरे, लेते हैं। खाना वाना समय करा। अब वह, अब आउब, अब जब सब चीज हो जाए, तो सगाई करे जब आउब, तो हम घर कायदे से अबे देखा, हम कहे पहली बार देखा, ताकि होत क्या है, कपड़ा लत्ता एक मारा जो उनका हम कुछ ना इंतजाम कीन भैया, हम कहे पहले पसंदी पसंद हो जाए, ओकरे बाद तो सब होत रहे। नहीं, नहीं, ठीक। ठीक है? ठीक है, अच्छा, ठीक। तब आज्ञा दिया। चलो, ठीक है। चलो, जैसे भी बतावा जाए। हाँ, ठीक है, ठीक है। बैठो। तो सब विदाइये दे दे यार। अरे यार। तो का? भाई। चला, फिर निकाल। हाँ, चल। चलो भैया, जैसे होए, हम फोन कइके बताइ देबे, जाने? ठीक है, ठीक है। हाँ, तो वही हिसाब से जैसे होए, हम जौने दिन आवे के होए ना, हाँ, हाँ। वही दिन फोनवा बताइ देबे, तब वही दिन से तैयारी कइके फिर अपन ठीक है। चला आउब, ठीक है? ठीक। भैया हो?